चचा, ओ चचा, बाहर आओ। का है भैया? अरे, तुमका भरोसा नहीं रहा है हमरे ऊपर? इधर 10 दिन के अंदर तुम्हारा पैसा डबल कइ देहेन। लेव, पूरे 40,000 रुपया है, 20,000 देहे रहो। अरे मुत्तन यार, तुम तो सही कह रहो, 20,000 रुपया के रहे, 40,000 रुपया होइ गए 10 दिन में। जाओ, आराम करो, ऐश करो, कोई और गाहकी हो तो बताओ। अरे, अरे, बिल्कुल, अब बतेबे यार। ठीक चचा, नमस्ते। ठीक है भैया मुत्तन, नमस्ते। अरे वाह, का स्कीम है, 10 दिन मा पैसा डबल, 10 दिन मा पैसा डबल, 10 दिन मा पैसा डबल, बहुत बढ़िया स्कीम है। 10 दिन मा पैसा डबल, बहुत बढ़िया स्कीम है। 10 दिन मा पैसा डबल, बहुत बढ़िया स्कीम है। 10 दिन मा पैसा डबल, बहुत बढ़िया स्कीम है। चचा, जो का सुन रहे हैं? का हुआ? सुनेन कि पैसा डबल हो रहे हैं, कौन यह स्कीम निकरी है? तो तुमका कैसे पता चल गवा यह स्कीम के बारे में? अरे, हमरे जासूस घूमा करत हैं, वह बताइन है फोन मिलाए। कोई के बताएव ना। हाँ। एक आदमी है, पैसा 10 के 20 कर देते 10 दिन मा। तो यार, हमरे कराओ यार। तुमरे यार, तुम ये सब चक्करन में ना पड़ो यार। अरे यार, कराए दो, हमरे यार बहुत जरूरत रुपया करी है। लाओ फिर कराए दी, कत्ते हैं? ले, ई 20,000 हैं। 20,000 हैं? हाँ, पूरे 20,000 हैं। ठीक है, तो फिर कराए देबे हम, लेकिन कोई दूसरे के ना बताए देहो यार। 10 दिन के बाद मिल जइहैं 40,000। 10 दिन के बाद 40,000 मिलिहैं, हमका मिल गया, तुमको मिलिहैं यार। चलो, हम फिर 10 दिन के बाद तुमसे मिले थे। 10 दिन बाद आके मिलो भाई, ठीक भैया? अरे चचा, ले हमरो पैसा डबल कराए दो। यू तुमका सबका को बताए दिया पैसा डबल करावे के यार? अरे, वही बताइन ना है। को बताए दिया? वो सब, अरे जासूस हैं, तुम इधर लो, 50,000 हैं। 50,000? ये कहाँ से ले आए हो? अरे तुम, हमका 10 दिन बाद भैया पैसा डबल चाहिए भैया। अरे भैया, यार, गरीब आदमी, भैया। चलो ठीक है, करवा दी, लेकिन कोई बताओ ना गाँव में है यार। तुम सबके सब बता देते जत्ता भरे। नहीं, अब कोई के ना बताओ, हैं? नहीं, नहीं, नहीं। हाँ, ठीक है, जाओ, 10 दिन बाद मिलो। यार, जमा करिए आ जाए मुत्तन पास, रुपया डबल होइ जाए जल्दी। चचा, रुको, हमरो पैसा डबल करा दो। अरे यार, तुमका सबका को फैला दिया ये अफवाह, हैं? अरे, वो जासूस हमरे गाँव काटत, वह सब बताइन हमका। अरे, जासूसन की ऐसी तैसी मारो, तुमका कितने डबल करावे के? हमका 20,000। 20,000 करावे के? हाँ। अरे, लाओ, अच्छा। लो। अब कोई बताए ना जाए कि हैं? ठीक, ठीक। 10 दिन बाद मिलो आए कि हैं, 10 दिन ठीक के बाद? हाँ, अब कोई ना बताओ। जाई यार, जल्दी हम रुपया जमा करिए। जाओ अब यार, हटाओ। अरे मुत्तन। हाँ, हाँ, चचा, का बात? अरे, यू कही, ये दे देखो, कम से कम जो है, 20 और 50 और 20, कत्ते होइ गए? 50 और 20, 20 से 90 होइ गए। 90,000 रुपया इकट्ठा कर लेहेन, इनका डबल करावे के है, तो हमरो फायदा होई कुछ। 90,000 हैं? हाँ। इमा तुमका कमीशन मिली पहिल बात। कत्ता कमीशन? 10,000 तुमका एक्स्ट्रा मिली है। 10,000 और मिली है? हाँ, 2% ये समझो तुमका कमीशन है, तो 90,000 में है तुमका समझो। अरे, जौन मिले, मिले, उतनी बढ़ाए के हमरा फायदा कराओ, तो और आदमी जुड़वाए दे। तुम पैसा जो का कहा, जुड़वावत रहो, तुमका जो है कमीशन पक्का है। सुनो भैया, हाँ। कुछ गड़बड़ ना होइ जाए। अरे नाही यार चचा, हमरे होते हुए कुछ गड़बड़ होई? तुम्हार देखो डबल कइ के दे रहन। अरे हमरे दे देहो, हमका जिम्मेदारी लेहन यार। सुनो, 10 दिन बाद हम हिये तुमरे हुआँ मिलबे आए के हैं, ठीक? मिलिहो का, हम तुमरे घर का चल के दे देब यार। तो बहुते बढ़िया भैया। तुमका भरोसा है कि नहीं हमरे ऊपर? अरे भैया, हमका बहुत भरोसा है। दो चार आदमी और ढूंढ ली, कुछ और हमरा कमीशन बन जाए, हैं? हाँ, हाँ, तुम आदमी ढूंढो, तुम्हारा कमीशन पक्का है। जा चचा, दो चार आदमी और ढूंढो, कमीशन तुम्हारा बढ़िया तैयार करब। चलिए दिन फिर। चचा, अब तो 10 दिन होइ गए। हाँ भैया, 10 दिन होइ गए। हाँ, तो बस जल्दी से रुपया लाओ हमका। अरे रुपया बहन, तुमरे डबल होइ गए। 40,000 रुपया लाओ। हमका 50 के 1 लाख लाओ। हाँ, हाँ, बिल्कुल मिली। 20 के 40 लाख लाओ। हाँ, हाँ, बिल्कुल, तुमका 40 लाख मिली है, 40,000 मिली। हाँ, हम तो मोबाइल लेब 40,000 वाला बढ़िया नंबर 1 का। हम तो लेब मोटरसाइकिल। अरे बिल्कुल भैया, मोटरसाइकिल। लेबे भैंसी। भैंसी ले हो तुम? अरे रुको, रुको, रुको। फोन मिलाओ, जल्दी से बुलाओ। मुत्तन का बोलाई हम, अबहिन रुपया तुमका जो है। हाँ, फोन मिलाओ। अरे बस भैया, सबर का, लागत है कोई वहाँ घर मा थोड़ा बैठे। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच ऑफ है। जू का चच्चा, जो बताए रहा। क्या बताए रहा? प्रयास करें। अरे रुके रहो। The number you are calling is currently switched off. Please try later. ये लागत गड़बड़, हम तो दोबारा लगाई फोन भैया। हाँ, लगाओ दोबारा जल्दी से। जल्दी लगाओ, जल्दी। शांत रहो, शांत रहो भैया। आप संपर्क करना चाहते हैं, वह अभी स्विच्ड ऑफ है। यो का चच्चा बता रहा? कुछ समय पश्चात। भैया, हमरे समझ में नहीं आ रहा है। हमका लागत है, कुछ गड़बड़ है भैया, हमका लागत है। गड़बड़ वड़बड़ कुछ नहीं, रुपया हम तुमका देन, तुमसे रुपया लेबा। हाँ, तुमसे लाब 1 लाख रुपया। यार, हमका लागत है कि फोन नहीं लाग रहा होगा, वो बंद है फोन। हमका लगा जो फ्रॉड होइगा, लूट गए भैया हमार के रुपया के। कुछ है, इनका ही पकड़ा, इनका ही कूटा। अरे भैया, हमका ना मारो। अरे भैया, भैया छोड़ दे हमका। बताई, मारे से कुछ बनी ना। भैया, हमका छोड़ दो। तुम कई रुपया दे रहन के? हमका 1 लाख की मोटरसाइकिल है, इनका 50,000 दे रहन। इनकी मोटरसाइकिल तुम चाबी निकालो। मोटरसाइकिल। अरे, अरे भैया, भैया, अरे भैया, भैया, छोड़ो, मोटरसाइकिल ना ले जाओ हमरी। इनकी भैंसी खोलो। अरे भैया, तुम कहाँ बता रहे हो? मोबाइल लाओ। हैं? तुम चलो, ये जाओ। 2-3 लाख रुपया पूरे गांव भर में लूट लेहन। अब तो मजा आ जाए। अब जा रहे हैं हम बम्बई, 3-4 महीना हियाँ नहीं अइबे। लाओ यार, फोन कइ दे ना, गली में कोई हमका ना लूट ले। हेलो, हाँ, यूं कह रहे हैं, 3-4 लाख रुपया हमरे पास है, मोड़ पे यहाँ मोटरसाइकिल लेके मिलो हुआ है हमका, हुआँ रेलवे स्टेशन छोड़ दो, हमका जाके मुंबई। हाँ, हाँ, ठीक, जल्दी आओ।